भाई। हाँ। तो बढ़िया डीजे करे, अपने बियाह में नाचत बा। अरे सारे। जा राजू कक्का, तोहार बेटा एकदम पागल है के? हाँ, एकदम पागल है। या भाई, पता ही तो ही देखे के पड़ी तब। भाई ना। आई। अरे भाई ना। हम ना, हम आवत हई। अबे ना। आवत हई। अरे सारे, पड़वा ये, भाई जो है, भाई जो है। तो तोहार बियाह थामे या है सारे, आइस बाइस खेले। बियाह थामे है, बियाह बियान है। आज नाहीं, तब आइबे सरसोईया में आइस बाइस खेले। का करी बतावा? इतने बड़ा होइ गया है, लग गए यार। का करी बतावा? अरे सट्टा उट्टा कहूँ लिखवावे चले बे। डीजे बा के? हाँ। हाँ, चला। हाँ, चला। डीजे अपने भी हम नाचब हम। अरे सारे। का मारा थे यार? अच्छा चला। सारे अपने बियाह में कहूँ नाच जात है रे। हाँ, ऐसे। ऐसे, ऐसे। अरे सारे फोरत है, फुटते रहे, धसा चला जात बा। करे सारे पगले है का? का कक्का, जय राम। जय राम। ये राजू बेल फोरत रही, सार धसा चला जात है, फुटत ना। चलो हमहू खा बाऊ। बस सारे एकदम सारे लग गया है, बस। अरे। तोहार सट्टा लिखवावे आया है। कक्का? हाँ। बेलवा फोरा और खाई तब चली। बता। हमहू खा, हमहू। बस सारे, बस। अरे राई का डांटत है, खाए दे। हम जैसे बताई बस बेल फोर जात है। एक ना फूटी। या। अरे कक्का फोर तो दिखे। ले। ले चाटा। रुका राजू। अबे चाटा। तू सरफ राजू। ए, बाबू, हाँ। दे लेबे? ना दे लेबे सारे। अरे मतलब बीड़ी धराई पीबे? सारे सट्टा लिखावे आई संस्कार में रहा। तो का फार और ना यार, तोहरे लड़के का? हाँ, यही बियाह पर आवा। बहुत खराब बला। बहुत नशा मोटा वशा करत हम। नहीं, बहुत मोटा दिमाग का। बस, बस, बस। भाई, हाँ। बढ़िया डीजे करे, अपने बियाह में नाचत बा। अरे सारे। जा राजू कक्का, तोहार बेटा एकदम पागल है के? हाँ, एकदम पागल है। या भाई, पता ही तो ही देखे के पड़ी तब। हमें थामे के पड़ी। हाँ, कई दे दिया होता। कहीं नहीं, एकदम हो गए खराब। ना जाना मेरे बियाह में। तो सट्टा लिखवाई नहीं जाए। बस, अरे बस। अरे राजू। नहीं, लिखवा जाए, लिखवा जाए डीजे। बढ़िया डीजे कर क्या? हैं? हाँ, हाँ, चल। बियाहवा कई दे। हाँ। ठीक बा? हाँ। तो बियाह करबे पतोही के थम्बे तबे तो खाना वाना खियाए। हाँ, थाम ले। हाँ। अरे ढेर मोट रहे तब न थाम पाए, पातर रहे थाम ले। देखना है। अरे देखे इतनी भर, शरीर ये भारी बे। अच्छा, भारी बे। थाम ही न पाई ज्यादा। ठीक है। सैया लइका नियन सूत जाला सरसोई में, चला मछली कक्का। के खवाई में ना। ये है। हाँ, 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 हाँ। खड़ा तू राजू, खड़ा। अरे राजू का कक्का बुढ़ाई बेरिया गाड़िए पर दम लगाई दी थे चढ़ के। अरे यार। कैसे आए कक्का? अरे, उहे लिखावे के रहा। काव? पिछवाला। तोहर लड़के ही? हाँ। ई सारा हमरे गाँव एकदम साफ पागले है। अरे, मोट दिमाग है, मोट, मोट, मोट दिमाग। डीजेवा लिखवाओ, डीजेवा अब ना। हमरे लगा मोटाए नहीं जाए, हाँ, मोट, इतना मोट बा दिमाग बा। इतना ए, मोट? चुप रहा, चुप रहा। का सट्टो लिखा हमार? सट्टा? हाँ। के थक सट्टा लिखइबे? हमरे पिछवाला। चुप रह, चुप। ए कक्का, तू चला जा, एकर सारी पहले दिमागी इलाज उलाज करावे, तब आई सट्टा करस। बताई, 24 फरवरी के है। 24 फरवरी के? हाँ। ई साल बियाह है? हाँ, वही बियाह है। अरे। डीजवा बतावा, कौन कौन डीजे रखे? हमरे ले तीन डीजे बा। हाँ, बतावा। बताई। अरे, तीन डीजे बा कक्का। हाँ, कौन कौन? आर के, पाद के, हाँ। मार के। हाँ, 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 मार के, मार के। तैया, मार के। तैया। मार के? हाँ, अपने बियाह नाचब, अपने बियाह में। अपने बियाह नाचब। निहुर, निहुर। आय? का राजू कक्का हो? हो कक्का। अब बस रहो, तू मारब। का राजू कक्का हमरे लगे सट्टा लिखा है, आहे मारे लड़किया है ये है। राजू अपने बियाह में नाचे नहीं। तो अपने बियाह में सारे कहूँ नाच जात है? हाँ यार, तू का राजू पागले है का यार? राजू हमें छोड़ नाचब। लेकिन हमरे बियाह में मार के, मार के डीजे रहे, मार के। अरे अब डीजे हुए ना लिखवा। मार के डीजे करे हमरे बियाह में, भाई, ये मार के डीजे जाए, जहाँ जात होई मार के मतलब देखत है, ओमे भाई JBL speaker रहे। ठीक बा? हाँ, हाँ, वो ठीक बा। एक ठी और मार्क में जेपीएल के रहे, और पाद में जौन है, वो आहूजा के रहे। और जौन बाटे फार के वाले में सार चीज एकदम चैले साफ, नया साउंड, मतलब नया ब्रांड आए, ओका बनवाए। हाँ, वो नया ब्रांड वाला लिखा है। हाँ, वो लिखा। कितने का है? कितने देबे? मतलब कितने का सेट वाली? मतलब 12,540 रुपये हैं। वो पहले मुँह बाय दिए, सराउ जना या है मुजरा नचावे के 2000 में काम होइए, गुड़ भेल खियाए दे। अब एक ठे शीशी चाहिए। हम भाई के हाँ? शीशी? हम शीशी न दे पाई। हो, उससे ना मतलब है, हमें शीशी चाहे तो चाहे। हाँ, और एक कुछ ना। छट्टा बयान अरे, हम शीशी दे न पाई। एक ही ना, दो ठी लिखा, वही में हम दिखा। चुप, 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 चुप। सारे पागल है, अपने बियाह, सराउ बियाह हो तो पिए खा के जाबे। बहुत बियाह। और कुछ सट्टा बयान लायक, जैसे जोखियन किने लपर लपर मुँह पाए चला आया राजू। देबे कुछ सट्टा बयान, 500 हमरे घर चला, हमरे घर चला, हमरे घर चला। अब दे दी, चला हमरे घर। अरे सराउ सट्टा ये लिखा, हम तोहरे घर, तोहार गर्ज बा, हमार गर्ज बा? तोहार गर्ज बा, चला, चला, आवा, आवा, चला। सुने, ई तोहार लड़के हैं? हाँ। ई सार बियाह परा बा? हाँ। हैं? हाँ। इतने सार पागल बाई, अपने बियाह में सारे नाच गया था। हमरे बेटवा पागल घर पे था। पागल। कक्का, तू नचबे का डीजे पर? हाँ। तू ना नाच पइबे। अच्छा, हम जाते हैं, जवन डीजे है ना, रुका, जवन डीजे है ना, सारे बजाए दे, जितना पुरानी है, सारे सीधे जय राम, मतलब शमशान घाटे दिखाए। कहाँ बा शमशान घाट बा? सराउ मारे बात बजाए रहे। हम नाचब, हम। ये ना, ना, ये ना नचे। तू नचबे सारे, तू मरबे त नहीं, पीछे कहीं उल्टी कई देबे सारे। पागल सारे। भाग ले, भाग। कल बयाना सट्टा लेके चला आया, तब डीजे करबे, नहीं तो फिर जाए ना। ठीक है, ठीक है। हम एक शीशी न दे भाई, हम कहा, अब घर से आई, जरा हमारे घर तो हमको पैसे दे दी। तो शीशी ना दिया? हाँ। 100 रुपया और बढ़ा दिया। नहीं, हम देबे नहीं करब 100 रुपया, जितना कहे हैं हम उतने दे। चल ठीक बा, जा, जा कक्का। लेकिन हम वो फार्क चाही। हाँ, फार्क रहे, लेकिन तू ना नाच पइबे। ये सब नचिहे, लेकिन बेहोश होइ जइहे, मरिहे ने। चला, ठीक बा। जा। तू कैसे बजावत है? पिछवा कहीं कि अगवा कहीं? यार, ये कक्कवा सारे एकदम फेदर है का, एकदम पागल।